जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो हमारे देखे वाले दर्शक जौन अवधी समाचार हैं भैया, फटाफट कमेंट बॉक्स में आई जाए, ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। अब जबरदस्त चर्चा आए, बहुत जबरदस्त समाचार लेके आई गया अवधी समाचार। सुल्तानपुर से लेके पूरे मंडल और पूरे मंडल से लेके लखनऊ टॉप खबर और देश का टॉप खबर। सुल्तानपुर जनपद में आज प्रशासन, पुलिस और सामाजिक सरोकार से जुड़ी कई महत्वपूर्ण गतिविधियां चर्चा में रही हैं। एक बार जानकारी दे दी भैया, लखनऊ अग्निकांड के बाद कोचिंग संस्थान के सुरक्षा के व्यवस्था, सुरक्षा और जांच के व्यवस्था खुद स्वयं डीएम और एसपी संभाले हैं। हर जगह पहुंच पहुंच के पूरी चेकिंग चालू है भैया। और जबरदस्त खबर पड़ी है लखनऊ से लेके देश के, तो भैया एका सब सुनिहैं। दूसरी ओर गोसाईगंज में फायरिंग और मारपीट का मामला बा है, पुलिस कार्रवाई तेज होइ गई बा। महिला थाना के प्रयास से एक परिवार फिर से जुड़ गया है, जबकि कोतवाली देहात पुलिस चोरी के मामला में सफल खुलासा करके तीन आरोपियन के गिरफ्तार किहे बा। तो आवा हम एकदम बेहतर खबर लेके आए ही, आप सबका प्रमुख समाचार सुनाउब संक्षिप्त में, फिर एकरे बाद विस्तार करबे। तो सुने के ताईं भैया तैयार होइ जाएं। तो खबर है गोसाईगंज फायरिंग वाला। गोसाईगंज थाना क्षेत्र में दुई पक्षन के बीच बहुत मारपीट होइ गए है। पुलिस तीन आरोपी गिरफ्तार किहे बा, न्यायालय भेज दिहिस मामला। दोनों पक्षन के तहरीर पर मुकदमा दर्ज कीन गए बा। 22 जून को गोसाईगंज में दुई पक्षन के बीच विवाद इतना बढ़ा कि मारपीट होइ के तोड़फोड़ और फायरिंग का मामला आई गया। दोनों पक्ष एकदम आमने सामने आई गए, क्रॉस मुकदमा लिखा गया। पुलिस अधीक्षक चारू निगम के निर्देश पर अपराध विरोधी अभियान के तहत गोसाईगंज पुलिस कार्रवाई करत तीन आरोपियन का गिरफ्तार कई है बा। पुलिस के मुताबिक बाकी आरोपियन का तलाश और विवेचना जारी बा। प्रशासन कहत बा कि कानून हाथ में ले वाला कहो बख्शा न जाए। एक बात भैया, महिला थाना के पहल से एक परिवार जुड़ गया। महिला थाना सुल्तानपुर के प्रयास से लंबे समय से चलत पति पत्नी के विवाद का समाधान होइ गया और पत्नी की विदाई कराए के दंपति के फिर से एक साथ रहे ताईं भेजा गा। बहुत अच्छी पहल रही है, बहुत बेहतर रहा। ये सब ऐसा चाही, ये सब होए के चाही। कार्यक्रम एह तरीके से बहुत जरूरी होत है। एकरी बाद भैया आगे के शुरुआत है। महिला थाना प्रभारी हंसमती और उनके टीम कई दिन से पति पत्नी के बीच चलत विवाद सुलझावे के ताईं जुटी रही हैं। तो लगातार काउंसलिंग और समझाए के बाद दोनों पक्ष अपने पुरान मतभेद भुलाई के तैयार होइ के साथे रहे के ताईं। तो ये बड़ी खबर है, आखिरकार परिवार सदस्य के मौजूदगी में समझौता भा, पत्नी के विदाई कराए दीन गे। दंपत्ति परिवार फिर से एक साथ जीवन सुधारे के ताईं, जीवन अच्छे बेहतर ढंग से रहे के ताईं तैयार होइ गया। परिवार वाले धन्यवाद ज्ञापित किहे हैं टीम का, पुलिस टीम का सराहना चारों तरफ होत बा। एक बात भैया लखनऊ वाले प्रकरण में आई जाए। लखनऊ में, राजधानी लखनऊ में कोचिंग संस्थान में भई दुखद घटना के बाद सुल्तानपुर प्रशासन तुरंत हरकत में आई गया। जिलाधिकारी इंद्रजीत सिंह, पुलिस अधीक्षक चारू निगम और एसडीएम सदर उत्तम तिवारी सिविल लाइन स्थित कोहिनूर इंडिया कोचिंग संस्थान पहुंच के सुरक्षा मानक का जायजा लेहे। निरीक्षण के दौरान अग्निशमन यंत्र, इमरजेंसी एग्जिट, बिजली व्यवस्था, सीढ़ियन के चौड़ाई और सुरक्षा भवन के कई पहलुअन के जांच भय। प्रशासन साफ कहिस कि सुरक्षा नियम का अनदेखी करे वाले कोचिंग संचालक का सख्त कार्रवाई कीन जाए। आवे वाला जौन दिन में बा, जनपद भर कोचिंग सेंटर के जांच जारी रही, 2-3 दिन चले। हम आपको जानकारी दे दी भैया, अब जबरदस्त चेकिंग चालू होत बा, चूंकि लखनऊ का मामला बहुत गर्म होइ गया है, वहीं लइके यह चीज के शुरुआत होइ गया है। एकरी बाद भैया, ग्राम नकराही में निर्माणाधीन मकान से चोरी होए के बाद पुलिस लगातार सुराग जुटावत रही। जांच के दौरान पुलिस को महत्वपूर्ण जानकारी मिली, जेकरे आधार पर तीन आरोपियन के गिरफ्तार कर लिस। क्षेत्राधिकारी लम्हुआ ऋतिक कपूर बताएं कि गिरफ्तार आरोपियन के कब्जा से चोरी के सामान बरामद होइगा। पुलिस अब आरोपियन का आपराधिक इतिहास खंगाले में जुट गया है, विधिक कार्रवाई में जुटी है। आगे अधिकारी का कहना है कि चोरी और अन्य अपराध पर प्रभावी अंकुश लगावे खातिर अभियान ई लगातार चलत रहे। ई देखत रहे आज सुल्तानपुर जनपद के जौन टॉप खबर रही, आज के चारों घटना जनपद प्रमुख व्यवस्था, जौन कानून व्यवस्था है, सुरक्षा और सामाजिक समरसता जुड़ी महत्वपूर्ण तस्वीर पेश भय। जहां पुलिस अपराधियन पर शिकंजा कसत नजर आया है, तो वहीं प्रशासन बच्चन की खातिर जौन कोचिंग सेंटर रहा है, सुरक्षा खातिर एकदम सतर्क नजर आया। महिला थाना के पहल एक परिवार का फिर से जुड़ाई सफल भय और समाज खातिर सकारात्मक संदेश देत रही। तो भैया, ई तो खबर सुल्तानपुर के रही। अब हम आप सबका लेके चलते ही अयोध्या मंडल के। तो अयोध्या मंडल के पांचों जनपद में आज मंगलवार 23 जून का 2026 का बड़ी खबर का आवा है, एक बार जानकारी दे दी। अवध क्षेत्र में आज राजनीतिक, धर्म, शिक्षा, प्रशासन और जन सुरक्षा से जुड़ी कई महत्वपूर्ण घटना चर्चा में बनी रही। अयोध्या में राम मंदिर जांच रिपोर्ट सुर्खियन में बना रहा, तो अंबेडकर नगर में बसपा शक्ति प्रदर्शन करत देखी। जौनपुर में सड़क सुरक्षा पर चिंता जताई गई। अमेठी में शिक्षा और एनकाउंटर जांच का मुद्दा गरमाई गया, जबकि प्रतापगढ़ मानसून तैयारी और बेटी के सफलता चर्चा के विषय बनी बा। तो भैया, खबर शुरुआत करते ही अयोध्या से। राम जन्मभूमि परिसर में चढ़ावे और आभूषण के प्रबंधन से जुड़ा विवाद के जांच करत जौन टीम रही एसआईटी, आज आपन अंतिम रिपोर्ट गृह विभाग के सौंप देहे बा। रिपोर्ट में सुरक्षा व्यवस्था और दान पेटियन के संचालन में कई स्तर पर लापरवाही बताई गई। कल हम आप सबका पूरी खबर बताए रहे का होए वाला बा। जांच टीम दान पात्र खोलत समय अनिवार्य वीडियोग्राफी और प्रशासनिक सुधार के सिफारिश किहे बा। यहरी अयोध्या धाम में आज ज्येष्ठ कृष्ण नवमी के अवसर पर श्री रामलला सरकार का अत्यंत मनोहर हारी श्रृंगार करावा गा। केसरिया और श्वेत वस्त्र, पुष्पमाला और मुकुट से सुसज्जित प्रभु को दर्शन खातिर श्रद्धालु को भारी भीड़ देखाए पहुंची और दर्शन किहिस। अब अंबेडकर नगर आई जाए भैया, तो अंबेडकर नगर में अकबरपुर का बसपा सम्मेलन भा है। तो 2027 विधानसभा चुनाव का ध्यान में रखत बहुजन समाज पार्टी के बड़ा कार्यकर्ता सम्मेलन अकबरपुर क्षेत्र में आयोजित भा। प्रदेश अध्यक्ष विश्वनाथ पाल की मौजूदगी में बूथ स्तर तक संगठन मजबूत करे और कार्यकर्ता सक्रिय बनावे के जोर दीन गया है। इधर पंचमुखी हनुमान मंदिर में रात के समय चोर दान पात्र उठाए लइ गए। मंदिर प्रबंधन के अनुसार हजारन रुपया नकदी गायब बा। पुलिस घटना के जांच शुरू कइ देहे बा। एकरी बाद भैया जौनपुर आई जाए, संक्षिप्त समाचार। सड़क दुर्घटना में जौनी होत बाटे, एह पे कह लेके जिलाधिकारी चिंता जाहिर किहे हैं। जौन जिला सड़क सुरक्षा समिति के बैठक में सामने आई, प्रतापगढ़ खबर आटे, जौनपुर खबर आए, तो जौनपुर में जौन बैठक भय सामने आए कि जिले में कई सैकड़न सड़क हादसा भा, जौन 224 लोगन के स्थिति खराब मिली। जिलाधिकारी परिवहन विभाग और पुलिस को ओवर स्पीड, बिना हेलमेट चलत वाहन और अवैध सवारी वाहन पर विशेष अभियान चलावे के निर्देश दे हैं। भाजपा कार्यकर्ता डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी के बलिदान दिवस पर श्रद्धांजलि कार्यक्रम आयोजित कइके उनके राष्ट्र निर्माण में योगदान किहे हैं, याद किहे हैं, उनके कार्यक्रम किहे हैं। एक बाद अमेठी क्षेत्र चलावे भैया, अमेठी में वित्त विहीन विद्यालय के प्रबंधक संघ का स्थापना दिवस समारोह संपन्न भा। भरत तिवारी इनकाउंटर प्रकरण में निष्पक्ष जांच के मांग उठी। ई दोनों खबर का थोड़ा विस्तार कइ दी। अमेठी के नरेंद्र गार्डन में प्रदेश भर के आए विद्यालय प्रबंधन के सम्मेलन आयोजित भा। शिक्षा व्यवस्था, निजी विद्यालय की समस्या और नई नीतियन पर चर्चा भय। दूसरी ओर भरत तिवारी इनकाउंटर मामला में निष्पक्ष जांच के मांग भय। सामाजिक संगठन की ओर से प्रशासन का ज्ञापन दई के उच्च स्तरीय जांच करावे की मांग उठी। अब भैया प्रतापगढ़ जनपद आई जाए, प्रतापगढ़ के जौन संक्षिप्त खबर है, वो मानसून से पहले प्रशासन जलभराव वाले इलाकन में निरीक्षण करत बा। बीपीएसटी परीक्षा प्रदेश के टॉपर बनी श्रद्धा पांडे की सफलता के जश्न जारी बा। वहीं तो खबर विस्तार कइ दी। मानसून नजदीक आवत देख नगर पालिका और प्रशासनिक टीम शहर के नाले और जलभराव संभावित क्षेत्र के निरीक्षण करत हैं। सफाई कार्य में लापरवाही बरते वाले ठेकेदारन के चेतावनी दीन गया है कि समय पर काम पूरा करा, न भा त कार्रवाई होए। एक ही बात भैया, उधर रानीगंज क्षेत्र के बेटी जौन श्रद्धा पांडे बीपीएससी परीक्षा में शीर्ष स्थान हासिल के पूरे क्षेत्र का गौरवान्वित किहे है। ओकरे घर पर लगातार बधाई दे वालन का तांता लगा है, आवागमन जारी है, सब लोग जाए जाए परिवार वालन का मिलत है, भेंट करता है। तो ई खबर जौन देखत रहे भाई, अयोध्या मंडल के आज धर्म, राजनीति, शिक्षा, प्रशासन और जन सुरक्षा से जुड़ी कई महत्वपूर्ण घटना चर्चा में रही। राम मंदिर जांच रिपोर्ट से लेकर सड़क सुरक्षा, शिक्षा व्यवस्था और मानसून तैयारी तक हर मुद्दा जनता के बीच चर्चा केंद्र बना रहा। अब एकरी बाद भैया हम लेके चलते ही सबका लखनऊ को टॉप खबर और देश के टॉप खबर में। तो आज के दिन राजधानी लखनऊ खातिर सुरक्षा, शिक्षा और प्रशासनिक कार्रवाई के नाम रहा। अलीगंज अग्निकांड के बाद शासन सख्त नजर आवा, कई बड़े फैसले लिहिस। इधर देश स्तर पर अमेरिका ईरान शांति वार्ता, शेयर बाजार के मजबूती, मानसून के बढ़त कदम और अमरनाथ यात्रा की तैयारी चर्चा बनी रही। तो हम पहले कुछ प्रमुख खबर जौन है ओकर संक्षिप्त बताई दी, फिर एक बाद विस्तार कइ दी। लखनऊ की जौन टॉप खबर है ओका सुन लें कि 15 छात्र छात्रन के जान देवे वाला अग्निकांड के बाद जिला अधिकारी दुई अधिकारी के निलंबित कइ देहे हैं। हुआँ के जौन मामला भा है, एक बार फिर से हम बताइ दी, 15 छात्र छात्रन के जान जौन मामला भा अग्निकांड के, ओमे दुई अधिकारी निलंबित कइ दीन गया है। भवन मालिक समेत कोचिंग संचालक गिरफ्तार कइ लीन गया है। सरकार घटना के बेहद गंभीर मानत जिम्मेदार फायर विभाग और एलडीए के अधिकारियन पर कार्रवाई कइ देहे बा। जांच एजेंसियन का निर्देश दीन गया है कि दोषियन पर जल्द से जल्द कानूनी कार्रवाई पूरी कीन जाए। दूसरी खबर भैया, 48 घंटा के भीतर सभी कोचिंग संस्थान का फायर सुरक्षा की जांच करवाई जात बा। तो राजधानी में जिलाधिकारी के निर्देश पर संयुक्त टीम गठित भय बा। बिना एनओसी चलत संस्थान और बेसमेंट में संचालित कोचिंग सेंटर पर सीलिंग के कार्रवाई होइ सकत बा। एकरे बाद शिक्षा मित्रन का मामला आ जाए भैया, मानदेय बढ़ावे और अस्थायी नियमावली की मांग पर हजारन शिक्षा मित्र सड़क पर उतर गया है। विस्तार से खबर बतावत रही। विधान भवन की ओर से बढ़त प्रदर्शनकारियन का पुलिस बैरिकेडिंग लगाए के रोक देहे बा। कई प्रमुख मार्गन पर जाम के स्थिति बनी है। राम मंदिर के जौन जांच रिपोर्ट गृह विभाग पहुंची है, एसआईटी अंतिम रिपोर्ट सरकार के सौंप देहे बा। खबर का विस्तार से बताए दी। रिपोर्ट के आधार पर संदिग्ध कर्मचारी के खिलाफ कार्रवाई की तैयारी चलत बा। मामला प्रदेश भर में चर्चा के विषय बना है। और चारबाग स्टेशन पर आग का खतरा टला है। कैसे? पार्सल गोदाम के पास उठा धुआं पर तुरंत काबू पाइ लीन गया। रेल कर्मचारियन के सतर्कता से बड़ी घटना टल गई। ट्रेन संचालन सामान्य बना रहा। मेट्रो फेज 3 काम शुरू है। नई रूटन पर मिट्टी जांच, स्लाइड टेस्टिंग शुरू होइ गया है। उन्नाव, बाराबंकी और मोहनलालगंज तक मेट्रो विस्तार के दिशा में बा, महत्वपूर्ण कदम माना जात बा एका भैया। एकरी बाद मलिहाबाद के आम उत्पादन के नुकसान भा है। आंधी पानी से दशहरी आम को भारी नुकसान भा है। किसान का कहनाव बा कि हजारन कुंटल आम जमीन पर गिर गया है, जेकरे चलत मुआवजा मांगा जात बा। आठवीं खबर है, अमरीश पुरी की जयंती पे विशेष आयोजन भा है भैया। भारतेंदु नाट्य अकादमी में विशेष कार्यक्रम आयोजित भा है। उनके फिल्मी और रंगमंचीय जीवन पर आधारित वृत्त चित्र और नाटक दर्शकन का खूब पसंद कीन गया। नवई खबर, पॉलिटेक्निक परीक्षा परिणाम जल्द, डिजिटल मूल्यांकन पूरा होइ गया है, परिणाम जल्द जारी होए। हम विस्तार से बताइ दी, छात्रन के सब महीनन, अब महीने के आखिरी तक छात्रन के रिजल्ट जारी होए के उम्मीद बा। 10वीं खबर भैया जो टॉप पर चल रहा, तापमान घटा है लेकिन उमस बढ़ गया है। सबसे बड़ी झन यह है। तो लखनऊ में लू से राहत मिली लेकिन उमस से लोग परेशान हैं। मौसम विभाग अगले 48 घंटा में प्री मानसून बारिश के आसार बताई देहे बा। देश के 10 बड़ी खबर भैया लेके आई गया है। अब देश के खबर एकदम टॉप वाली सुने। अमेरिका ईरान शांति वार्ता शुरू होइ गया है। जिनेवा में दोनों देशों के बीच महत्वपूर्ण वार्ता शुरू है। पूरी दुनिया की नजर इस बातचीत पर टिकी है कि काहे से के असर वैश्विक तेल बाजार और अंतर्राष्ट्रीय राजनीति पर पड़ा बा। और उ असर भैया आमजन के बीच में पड़ गया है। महंगाई गया है, बहुत सारी चीज, सब्जी फब्जी लेके जितना कुछ सामान है सब महंगाई गया है। नीट रीटेस्ट परिणाम 30 जून के आए। एनटीए परिणाम जारी करे के तैयारी में बा। काउंसलिंग प्रक्रिया समय पर शुरू करावे खातिर पूरा कार्यक्रम तय कर लीन गया है। शेयर बाजार में जबरदस्त उछाल मिला है, काहे का सेसेंक 850 अंक से ज्यादा चढ़ा है। सेसेक्स जौन बाटे वो 850 अंक के ऊपर चढ़ा बा। वैश्विक स्तर पर सकारात्मक संकेत मिले के बाद निवेशकन का भरोसा कुछ मजबूत भा है। एकरी बाद कतर गैस प्लांट का हादसा रहा है, ओके जानकारी लेने, मृतकन का संख्या बढ़ी है। बचाव दल लगातार राहत कार्य में जुटा बा और कई घायल के इलाज चलत बा। ब्रिटेन में नई अंतरिम प्रधानमंत्री के मंथन शुरुआत होइ गया है। सत्ताधारी दल बैठक करत बा। नए नेतृत्व के चयन तक अंतरिम व्यवस्था बनावे के विचार चलत बा। एकरी बाद अमरनाथ यात्रा के सुरक्षा अभ्यास पूरा होइ गया है। सुरक्षा बलन के अंतिम मॉक ड्रिल संपन्न हो चुकी है। 28 जून से शुरू होए वाली यात्रा खातिर सभी तैयारियां लगभग पूरी होइ गया है। पेपर लीक गिरोह के मास्टरमाइंड गिरफ्तार भा है। बिहार एसटीएफ को बड़ी सफलता मिली है। आरोपी कई प्रतियोगी परीक्षा में धांधली से जुड़ा बतावा जात बा। सुप्रीम कोर्ट में कल बड़ी सुनवाई है। का चीज आई? अभिषेक बनर्जी प्रकरण पर सुनवाई होए। देश भर के राजनीत नजरें एह मामला में पूरी टिकी है। एकरी बाद भैया मानसून तेजी से आगे बढ़ा बा। पूर्वी उत्तर प्रदेश और बिहार में भारी बारिश का अलर्ट जारी भवा। किसानन समेत आम जनता मानसून के आगमन के इंतजार करत नजर आवत बा। अंतर्राष्ट्रीय ओलंपिक दिवस मनावा गा है। देश के कई खेल हस्तियन शुभकामनाएं देहे हैं। युवावन का खेल कूद के ओर प्रेरित करे खातिर विशेष संदेश जारी किहे हैं। तो आज के दिन लखनऊ में देखें तो है भैया, आज के दिन लखनऊ में अग्निकांड के बाद सुरक्षा व्यवस्था सबसे बड़ा मुद्दा रहा, जबकि देश स्तर पर कूटनीति, शिक्षा, खेल, बाजार और मानसून चर्चा केंद्र में बना रहा। आवे वाला दिन में कई घटनन पर सबके नजर बनी रहे। हम देखें, आपको लइके आए रहे हैं सुल्तानपुर के जौन टॉप खबर रही, मंडल के जितनी टॉप खबर रही हैं, लखनऊ के जौन टॉप खबर रही है और देश विदेश के जौन टॉप खबर रही, ये अपने अवधी समाचार में हम आप सबको लइके सुनावत रहे हैं। एक बार हम अपने सभी दर्शकन से कहब कि भैया, हमारे केडी न्यूज डिजिटल के पूछता है सुल्तानपुर बहुत चर्चित शो, मुद्दा लेके बहुत जबरदस्त आज आए बा, तो आप सब जरूर जुड़ें 8:30 बजे अवधी तक पे और केडी न्यूज डिजिटल पे। हम यह टाइम पे अवधी तक पे लाइव ही, 10 सेकंड लेट में केडी न्यूज डिजिटल पे लाइव होत होबे, और 8:30 बजे जब लाइव होब तो केडी न्यूज डिजिटल पे होबे, 10 सेकंड बाद अवधी तक पे लाइव होई। सब जितना ओकर डिजिटल प्लेटफॉर्म है, सब पे एक साथ लाइव कार्यक्रम होत है। तो आप सबसे इतने हम कहब कि 8:30 बजे हमारा जौन चर्चित शो पूछता है सुल्तानपुर, लगातार अनवरत मुद्दा पर लेके चर्चा चलत बा। तो आज बहुत जबरदस्त मुद्दा है भैया, जौन लड़के, जौन कोचिंग सेंटर खुला रहा, एह पे के के लापरवाही है, का वह पूरा निचोड़ लेके आई, का भा बा, केकरे ऊपर कार्रवाई भय बा। कई मेहमान शामिल हुइहैं, आपन आपन राय देइहैं, बहुत जबरदस्त चर्चा है। तो आप सब जरूर कमेंट बॉक्स में लिखें, राय दें और आपन आपन प्रतिक्रिया जरूर दें और ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। आपके ये अवधी समाचार लगातार हम प्रयास करते ही कि देश दुनिया तक पहुंचे। जौन हमरे अवधी बोले वाले बहुत दूर दूर तक गा हैं, सात समंदर पार किहे हैं, उन्हों तक बात पहुंच जाए कि देखा तोहरे क्षेत्र के, तोहरे जवार के, तोहरे गांव के बेहतर बेहतर खबर लेके आए ही, आप सबको सुनावत ही। तो ये सब आप सबके प्रयास से अवधी समाचार सफल होए। ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। सुल्तानपुर की जितनी टॉप खबर ही देखें, ओका हम बताए कि सुल्तानपुर में जैसे लखनऊ में मामला भा, सुल्तानपुर में तुरंत जिला अधिकारी और एसपी मिल के क्षेत्र का पूरा भ्रमण कई के जितना कोचिंग सेंटर है सबका एकदम पूरा टाइट कइ देहे, एकदम देखें। एक पूरी खबर देखे के होए तो हमरे केडी न्यूज डिजिटल और अवधी तक दोनों पे चला जाए तो फिर डीएम साहब काव कहे यहाँ पूरी जानकारी बा पे। तो जरूर हमरे साइट पे विजिट करें, चैनल पे विजिट करें और जौन प्लेटफॉर्म है डिजिटल, ओह पे सब विजिट करें। तो हम इतने कहब भैया कि ज्यादा से ज्यादा शेयर, लाइक, कमेंट करें और हमारे चर्चित शो पूछता है सुल्तानपुर में जरूर आप सब शामिल हों और देखें आज जबरदस्त मुद्दा, बहुत बेहतरीन, कई मेहमान शामिल हुइहैं, बेबाकी से जवाब देइहैं। आज जौन मुद्दा है वही सबका बेहतरीन करें, ज्यादा से ज्यादा शेयर करें और ज्यादा से ज्यादा लाइक कमेंट करें। तो अब ये है अपने अवधी समाचार के भैया समापन की ओर लेके चलबे। आप सबसे निवेदन करब, जौन हमारे अवध के माटी और अवध के संदेश है, तो जय अवध के माटी, जय अवध के संस्कृति, एक अवधी समाचार की ताईं, तो जरूर आप सब हमें जुड़ें, ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। ये आपके आपन समाचार आए। और अब हम 8:30 बजे चूंकि हमारा कार्यक्रम शुरुआत होए, अब चूंकि वो हम तैयारी करे है, काफी लिखा पढ़ी करे का है, काफी टहल रहत है, सब साक्ष्य सारी चीज बात लेके बैठे के परत है, तो जौन कतो गलती न होए, हम गलत चीज न बताई अपने दर्शकन का, अपने फेसबुक पेज के फॉलोअरन का, तो उ सब तैयारी करे का है। आज चाहब कि आप सब एका ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें और हमरे जबरदस्त पूछता है सुल्तानपुर को जौन डिबेट शो है, उनमें सब आप सब ज्यादा से ज्यादा जुड़ें। ये कार्यक्रम को समापन करबे, कल फिर बेहतरीन अवधी समाचार लेके आपके सामने फिर हाजिर होब। तब तक के ताईं आप सबसे विदा लेते ही राम राम, जय सिया राम, जय श्री कृष्ण, जय हिंद।